हेलो, हाँ भाई साहब, नमस्कार, नमस्कार। और बताइए? सब बढ़िया, सब बढ़िया। अरे लड़का, लड़का तो लाखों में एक है, लाखों में, लाखों क्या करोड़ों में राजा है, राजा। हाँ, हाँ, हाँ। अरे भाई, न ज्यादा काला है और न ज्यादा गोरा ही है, है मीडियम। हाँ, सांवला है। हाँ भाई, हाँ। क्या? गाँव वाले कह रहे थे शराब पीता है? अरे, शराब को हाथ तक नहीं लगाता भाई, टच तक नहीं करता, नजर तक उठा के नहीं देखता, हम जानते हैं ना। हाँ भैया, हाँ, हाँ। खेत कितना है? 1 बीसा। 28 बीसा। हाँ, हाँ। 28 बीसा, हाँ। रुकिए, रुकिए। घर कितना है? एक घर है। पाँच घर है भाई, शहर में है, गाँव में है, रोड के बगल है भाई, घर ही घर है एकदम। हम बताए थे राजा है। हाँ, हाँ, लड़का को आप आके देख लीजिए, फिर लड़की को हम देख लेंगे। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है भाई। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, रखते हैं, रखते हैं, ठीक है।